काऊ? अरे मोरे भाई। क्यों रे? अपन भतार खाए चराई। माई। हाँ बेटवा। तै अबे तक सोवत है? देखा ते घाम पूरा मूड़े तक चढ़ी गवा। तै अबे तक सोते है चुप मार के। कहूँ जात है का बेटवा? हाँ माई, गाँव में थोड़ा पंचायत रहा, वहीं जात रहे। देखा, अपने बाबू के मान मर्यादा के ख्याल रखा। चौधरी रहेन, वो एकदम पद के बात बोलत रहेन, पदई बात बोला। अच्छा, अच्छा। हाँ। तो माई, बाबू मरि गया है, तो एकदम विधवा के नाईं नाय लागत है। चुप न दिख गाड़े, अपने माई कैसे बोलत है? तोहरे लाज शरम लागे चाहे, तोहार माई यही। देख माई, जवन हम बोलब, खरई बोलब। हाँ? पहले आपन हम पद नियाव कइले, ओकरे बाद पंचायत हम बोलब जाई। कब अपन पद नियाव करबे रे नदी गाड़े? अरे तोरे सजावटवा हम कहत ही, उसना कहत ही हम। का सजावटवा रे? हाँ? इतना बढ़िया से माई ते रंगे चोंगे पूरा शरीर। बाबू ना आए ते केका देखाउबे? हाँ? ऐसे ना बोले चाहे बेटवा तोहाई। देख माई, हरदम हम न्याय बोले ही न्याय बोलब, जाने कि न्याय। और हम जाते पंचायती में, अब जे आओ बता दे गन पंचायती में। जा बेटवा, लेकिन अपने जवनिया पे लगाम लगाई ले। जवनिया पे का लगाम लगा ले, तोहरो तोरो इसे पे। चलते ही आज के बा ना, गोठा फुसलाए के का गहना बनवाओ इनसे। बुढ़ाऊ कमाए कुल पुरान रुपये धरे हिन, मर जाई का करही, केका देही, तब पौबा न करब हमका लागत। जाए आज इनसे फुसलाए के ले पैसा। काम में तहार गोड़ा पिरात बा का? मीस देई? नाही, रहा। लिया मीस देई। उधरिए चला तनिके। आज तक कबहूँ पतोहिया हमार गोड़ नाहीं दबावै आई। आज के साहब दबावै, कौनो बात है लागत। कुछ कहत हौ का अम्मा? नाही, नाही, कुछ नाही कहत है। हम कही कुछ कहत हौ, फैलावा अच्छे से मीस देई। आज तक तू कबहूँ हमार गोड़ नाहीं दबाऊ। कबहूँ मौका ही नाहीं मिले, काम में छुट्टी नाहीं मिली अम्मा। आज तोहें के छुट्टी मिली बतावा? केहू रहा ना हमके दबाए उबाए देई अच्छे से, बूढ़ पुरनिया उ सेवन करत के करे। अम्मा हो, एक चीज हम कहत रहे। बताओ। हमका गहना एक आख बनवाए दे तू, हम तहार खूब सेवा करी। हे देखा, तबई त हम समझी नहीं पाए किस पतोहिए आज हमार गोड़ दबावत। तू हमार गोड़ रहे दबाऊ जानू। अरे अम्मा, हम गहना कहत रहे। गहना तोहई ना बनवाऊ। गोड़ रहा तू दबाऊ हमार। अरे वैसे कहत रहे, तू गुस्सान जात हो बोला। हम तोहका कुछ ना बनवाओ। जब पानी मांगी त हर वहर जा, आ जाहू चुचलाई। हम कुछ ना बनवाओ, तू रहा हमार सेवा करे के। ऐसन बात ना, काम करत रहे, ना सुनत रहे। बनवाए देबू, हमरे को लालच बनी रहे कि बनवाए रहे, बूढ़ा सेवा कई देई, तू बनवाबे न करबू त कैसे होए बतावा? रहाई तू जा, तू जा, हमार सेवा करे के रहाई दे, हम ठीक बाटी ऐसे नहीं। अरे अम्मा बनवाए दे, तूने के झुमका बनवाए बस। हट चली जा, जिन मीजा जानू कि ना, रहाई दे। मीजे दे तू, तू हूँ आफत कर। हट जा, हट जा तू। रहा झुमका ना बनवाब तोहैं, कुछ अरे ना का चाची, का हाल बा? आवा बेटवा, बैठा, ठीक बा, आवा, आवा, बैठा। ठीक हो? हाँ, ठीक बा, बैठा, बैठा। बड़ी सेवा पतोह तोहार करत भो। अरे हम सब दिन नहीं करे है। हाँ यार, पतोह जेका भगवान दे, ऐसे दे। ई देखावटी है बेटवा, बैठा, बैठा। अरे देखावटी का, देखत ही बेचारे एकदम मसक के और सोर कइ देत बाटे, देखावटी है। अरे जानत हा बेटवा, पानी जब मांगी यहर जाई ओहर जाई, आज आई है गोड़ दबावई। नहीं हो चाचा, ऐसन बात नहीं। अरे बेटवा, गहना बनवावे की बा, पेंशन आवे वाली ने हमार, वही पेंशन ही पीछे पड़ी है ही हाथ धोई की। अरे देखत है मस्कत जवन मस्कान के लागत बा। वही तो। तोहार हड्डी टूट जाए काखी। न खाना सही से, न पानी दे, इसे मार डालत रही। कहो। अब देख ले। झगड़ा लगवावे का, हमें नहीं समझ में आवत बा। अरे हम का झगड़ा लगावत, जौन तोहार बूढ़ा कहत है, उहे पूछत है हम। झगड़ा लगा। ऐसे देखता ही रहा बेटवा, ई बहुत बदमाश बे। कहा तही तोहे पतोह लड़के। अरे नदी गाड़ू, तोहरे लाज शरम लागत है? तोहार भाई वह ओकर पेट देखा है। चला जा, हट, चला जा हमरे दुआर से, हट। अरे पूछत रहे का बिगड़े जात हो चाची जी, उठाई जौन है। हट, चला जा, तोहारी भाई अरे चला जा, पेट देखा है। दुआरे बैठे ला तू नहीं, हटा, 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 हटा। वही तो अम्मा, हम वो कहा थे, ये झगड़े लगवावे आई है। झगड़ा लगवा के नेवाला वाला बताओ यार। यही भाई तोर से दुआरे केहू आवत ना है। भले केहू नहीं आवत। अपने पेट दिखाओ जाई, जा हट जी, हट। आइन देखाइन ला तब देखी। तो हइन कुल करत हो बूढ़ा। कब हम करत ही रे? बड़े आगे हो। पेट दिखावे आई। हट चली जाओ यहाँ से। तोहरे वजह से आवत हन, बैठ के देखत हन जानू। कब हमरे वजह से आवत हन रे? बड़ी आई हैं। कबहूँ सेवा पानी न करे के आ जाए, बिना सेवा पानी करे तो बैठी हो अबे तक। और का? न करे तो निपुर जातू अब तक। पेंशनवा आवत है। पेंशनवा आवत, दबाई धरत तहू देत हऊ 1 रुपया। तू काहे दे रे, तो काहे दे? कैसे न देवे रे बुढ़िया? ये देखा, ये हमका ठेले, हट। अरे मोरे माई, बुढ़ाई देन करे, इतना दम भोब, इतना दम भोब तोहरे बूढ़ा। अरे मोरे माई। अरे मोरे माई। रंडा भतार गाड़ाऊ। आई है बड़कई पैसा वाली भई हैं। अरे मोरे माई, पतोहिया हमार मारी डालत बा। अरे बेटवा, हथवा गोड़वा तोड़ी डाले बाई पतोहिया रे। एक बार कुकुर हम बताई थे। का बतौबा हो, का बतौबा? अरे बेटवा, पतोहिया मारी डालत बा। उनका बताओ। कैसे रे, माई हमारे मार देता है? मारब, लंगर पूजा करब। काहे मार रहेगा, बताओ। आई देखा कैसे बोल रही है तोहार माई। कैसे बोल रही हो, चाहे जैसे बोल रही हो, तो इसका बड़ी बात है। इनकर वही सहुरवा ही बा। तो सहुरवा मारत रहे, वो सहुर तो सिखाओबे। तो और का? अरे लान से लई बात, हमें सहुर सिखाओ, चल। ओलरे, ओलरे। भाई दाई, हमें सहुर सिखाई ही बेटवा। ओलरे, ओलरे कितनी गाली हमका दी बतावा। सरापा कमाए गरियात है। अरे बेटवा, काऊ गरियाऊ हम? देख, देख, का गरिया बताओ। देख, देख। हमका बहुत गरियान हमारे भाई बाप। हाँ? ओलरे, ओलरे। कमाई? हाँ। अरे बेटवा, हम गरियाऊ? देख, सही मैं गरिया तो बताओ। गरियाई है। मार के हड्डियाँ तोड़ दिहस रे बेटवा। इतना दिन तोरे माई हम कबो मारे बतावा? आज काहे मारे? तो दिन मारे। हमका इतना गिन्नी गिन्नी गरियाई। गिन्नी गरियाई तो मरबे। अरे। माई मरबे। अरे बेटवा, बनवारी बाई ओकरे सामने इज्जत लेत रही ना अपन। इज्जत ले लिया, मार तो एक बतावा, ये खाए पहिरे नाई पहुंची बेटवा। ई भतार गाड़ी को जैसे हमका मारत है ना, वो जाके अपने बाबू गरीब, बाबू गरीब हो बताई। देख ले बेटवा, कैसे जाके अपने माई के बुला लिया दोनों जने। अरे जा, तोहर माई का उखाड़ ले, उखाड़ ले। माई, माई चिल्लाती है झूठा ही। जा। अरे बेटवा। किस माई? जहाँ लगा वहीं बैठ गयो। ई लगा का ज्यादा तेज? हाँ, अरे राम राम। ससुर जहाँ तोड़ दबाई देते। हमार काऊ दबाऊ बिना की गाड़ी तो। गोड़वा माई झूठे ते कर निकाल सुनाई लागत है। हे बेटवा, का भाई? हमें छोड़ते? कब हा? तू जा ओका देखा, कहूँ तारे ही नारे न कूद जाए। अरे मराई देते। आजकल के जुग जमाना बहुत खराब बा। हम काट लेब जेल जाए जेल वेल में चला जावत हो जे देख ना, हम काट लेब जाए जे, जाए मार कुकुरा। बेटवा, जल्दी देखा, नाही जानता है आजकल। देख ले माई, तोका अगर मारत है, मारे खूने लग बरा तुरंत है। जा, जा, देख। हाँ, जात ही। हटिन जाए, मने जाए। कहाँ हट गई? बिना लिया तो जाबे न करब आज हम। अरे मार खदेरा वहीं काहे रास्ता रोका छा? माई सामने से तो बात बनावत रहे, चल। हटिन जाए, हम ना जाब। देख, गुस्सा थूक देते हैं। तुम्हारे पास जिन थूका जा रही है, बड़ाई है। माई के सामने तो मारबा नहीं कर, ओटे मारा, चलाओ, चला। अपने माई कही दी है, कायदे से रही तभी हम रहा बताए देते। अरे चला, माई रहबे करे कायदे से। गहना जितना होए, मैं देवाया। अरे तोके मिले ताहीं तो बाटे घर में अकेले, और क्यों बाटे? हमें तोके मिले, तुरंत गहना फूल जाबू तुरंत ही। माई, हाँ बेटा। आज रास्ता में इनका हम बहुत खलिया, बहुत खलिया, हमार हाथों तक गिराई यार। अरे बेटवा, का मारे लगा हमरे पतोहिया के? तोका मारी तो मारब न उनका हम। अरे हाँ, इनका चाहे झुमकवाई ले, इनका हाँ, आओ पे तू बैठे ती, रोवा जी नहीं करा। हाँ। हम मर जाबे, तोहरे दूनो जने कुल होए। हाँ। पता नहीं कब मरबू। काऊ, काऊ पे तो? कुछ नहीं अम्मा। वहाँ दे क्या चप्पल इनका? कुछ नहीं कही। नाही, नाही बेटो, मारा जी। ना, तोर हम बात बहुत मान माई, यार। फूल जैसन पतोह है, पतोह तू काहे भागे लाग रहे? फूल जैसे यहाँ देखत ही है। फूल न जैसे तेज मान तो नहीं बोलू पतोह को। हे पतोह, तोहका गहनवा चाहे ने? हाँ। हमका लइ चला घरा में, पूरा गहनवा तू लइ ले। हाँ, जा, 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 जा ले। चला पतोह। जा, जा।